भैया बाबू, ई जब से धान कटिया के टाइम आ है ना, हमार मम्मी जवन ही ना, हम्मे भूज डारे ही। जान लियो, बित्ता भर के बितानू हम बाटी, और हम्मे कहनी जाओ तू सहादा लेके आओ। अब यतना वजन हम कैसे ले जाए पाइब, यही नाते पटक दिहनी। हाँ, अब केउ आई राहिम तो उठवाइब, तब जाब घरे, नाहीं तो यहीं बैठा रहबे। का करब? यतना वजन हम्मे लदाए देथी, जतने क हम नाहीं बाटी, उतना तो हमार बोझवा गढ़ू बा। तो अब हम करी तो करी काव? कौनो मिलतो नाहीं है रहियम, यही के नाते ही रहियम पटके न है कि अब्बे केउ आई, तब आराम से उठवाइब और तब जाबे। हऊ है बाऊ गजुअधर बाटे, गाय भैंस चरावत हैं, लेकिन वन्हे गोहराइब तो बा उठइबे नाहीं करिहैं। तो जी की सुस्ताइत बाटी, केहू अइबे करी तो उठवइबे करी, नाहीं तो बे मम्मी हमार आई अब्बे हेरत हारत अइबे करी, तब उठवाई तब लइके जा। लेकिन भैया बाबू लोग, आज काल देखत हो, केहू अपने घरे नाहीं रुकत है। जेका देखो ते खेतवा में लपटियान बा काट पीट के, अउ एतना हरियरी लागत है खेतवा में, एतना हरा भरा लागत है कि गउँवा में जाए के मने नाहीं कहत बा। मना कहत है यहीं फुलगेनमा कहूँ मिल जात, तो वहीं बैठ के बतुआइत, अउ कहूँ जाइत नाहीं, अउ वह आवत तो उठवाई दियत। अरे आधी रात के चूल्हा बारो, अरे आधी रात के चूल्हा बारो, उड़ गए सुकौआ। अरे परेशान कइले बा, परेशान कइले बा हमके चिलर ढिलौआ, परेशान कइले बा हमके चिलर ढिलौआ, परेशान कइले बा। अरे बाप रे बाप, ई तो नाव लिहन तुरंते हाजिर होइ गए फुलगेनवा बाप। बड़ी लंबी उमर बाय एकर, जैसे कहूँ एका याद करी रे तैसे ही गोबर ओबर लइके मिली जाली राही में। अरे फुलगेना, ये हमार बोझवा उठवाई देतिउ। हम नाहीं उठवाई बोझा जा तोहार, तोहार बोझा हो तू लइके जाओ, हम का करे उठवाए जाई? अरे सुन लियो, सुन लियो, अरे सियाओ ना, एतना उठवाई दो बोझवा, जानियो। हम काहे उठवाई तोहार बोझ, हैं? हम काहे उठवाई? अब तोहार हम बोझ उठवाई और आपन गोबर नीचे धरी, तो हमार गोबर के उठवाई फिरू? ऐसे अच्छा है तू आपन बोझा उठाओ और लइके जाओ, चाहे ना जाओ, हम जाई थे गोबर पाथे, जानियो। अरे ज्यादा भाव ना खाओ और उठवाई दियो। गोबरा तो यहीं तू फेंकबू ना, यहीं गोबरा फेंक दियो और हमार बोझवा उठवाई दियो, हम जाई। हम नाहीं उठवाई, जानियो। हवा गजोधर बाबा बाटे, उन्हें बुलाई लियो, उन्हें से उठवाई लियो, लइके जाओ। अच्छा, एक बात सुनो फुलगेना, एक बात सुनो। नहीं, नहीं, हमसे तू ना बोलो, हमें तोहार कौनो बात नहीं सुने के है, जानियो, हमें कौनो बात नहीं तोहार सुने के है। अरे सुन लियो फुलगेना, बहुत भाव ना खाओ, लेकिन आज सही बताई, एकदम रामो राम बताई थई, तू एकदम लल्लन टाप लागत हिउ आज। आज एकदम झकास पीस लागत हिउ, बहुत बढ़िया लागत हिउ, अपने दिल के बात हम बताई थे, बहुत सुंदर लागत हिउ आज तू। रहाई दियो, रहाई दियो, बहुत मस्का पालिश ना करो, जानियो। अल्लाह तोहार बोझवा उठवाई दी, अब तू जाओ। और एक बात और तुम्हें बताई थई, कल्लू, तू हमरे दुआरे पे अब पाँच छह फेरौता ना आवा करो, जानियो, हरदम हरदम, नाहीं तो तू मारा जाबो और हम नाहीं जानी तब। अब भाई तोहरे दुआरे पर की रस्ता बाय, तो आदमी आइबे जाबे करी, और हमरहू दुआरे पर की रस्ता बा, तो आइबे जाबे करी। ओमें काहे केउ मारी और काहे गरियाई, हैं? जब तोहरे दुआरे पर केउ रोक देई आवे जाए से, तो हमहू अपने दुआरे पर की रोक देब आवे जाए से, जानियो? और यमहे कौन बात बा, राही हुआ तो अइबे जाबे करी मनई। नाई कल्लू सही बताई बाटी, तीन चार जने मिलके सब जने प्लान बनावत ह तुहे मारे कत्ती, जानियो? यही के नाते तुहसे कही थई, तू हरदम हरदम हमरे घर के चक्कर ना काटा करो, नाई मारी वर दीहैं तुहे, जान लियो। बस, सारे वनरे का हम्मे मरिहैं, 5 रुपया 10 रुपया बिकाए वाले सारे हम्मे मार दीहैं कल्लू के। अरे कल्लू अपने आप पे आई गई ना, तो सारे वनके लोग के पीट पाट के धई दीहैं, और हम्मे हथवो नहीं लगावे परी। ऐसन षड्यंत्र रचबे, ऐसन षड्यंत्र रचब कि लात जूता कुल खइहैं वनके लोग। अबहीं कल्लू के नाई जाने हैं, उहे कल्लू हुए, कल्लू बदला नाई है, जानियो? हाँ, हाँ, हम जानित बाटी। जात हो यहर वहर रहा लो, सुखे घरे आग लगवाए दिया लो, और सुखे बहू, सुखे के खप पीटेनी। अब तू लगाए के झगड़ा किनारे होइ जालो, तमाशा देखा लो, हम जानित बाटी। लेकिन सही कही थई, तनी भर सचियत होई के रहो, नाहीं तुहे केउ मार वर दी तो हमें बड़ा तकलीफ होई, जान लियो। का हो कही फुलगेना, तुहे तकलीफ होई? हाय रे बाप, आज तो हमार जियरा एकदम खुश होइ गया, फूल गया ना, तू अइसन बात कहि दियो। अब तो साला हम मौत से भिड़ जावे, केहू हाथ लगा के हमें देखाई दे तो देखो, अइसन मार मारब न, अब हमें के छुई सकत है, जब फूल गया ना हमरे साथे ही तब। नाई जनतिउ, सुखे हमसे चैलेंज करे रहिन, कहिन कि हम्मे तू कहूँ गिराए नाई सकतियो और ना हम्मे तो हाथ लगाए सकत। हम कहेन तो हमसे चैलेंज करे हो तो तू मार खाबो, जल्दिए मार खाबो। तो कहिन अरे तुहे वाल के हम देखे बाटी। तब गएन बढ़ाए देन उनके घरे झगड़ा, अब पीट गइन। तब जब पीट गइन, तब आज खुदे कहत हैं कि कल्लू जाए के तू बताए जो घरा, नाई तो और मरिहैं। खाना दाना उनके 4-5 दिन तक बंद रहा, जानियो। अच्छा कल्लू हो, एक ठू पवन सिंह के नया नया गाना चला है, हरा हरा ओढ़नी वाला, वह तनी भर सुनाई देते, बड़ा नीक लागल उ गनवा। अरे अबहीं निकरले है कि एकदम बिल्कुल मार के छाए बा, धमाल मचाए है उ गनवा, अब बड़ा नीक लागत है उ गनवा हो, तनी भर सुनाई देतियो। अरे केकर जगवलू हो भगिया गोरी, कहाँ बुतवलू हो अगिया गोरी, त हरी हरी ओढ़नी तोहार कहाँ छूटल कौना बगिया ए गोरी, कि हरी हरी ओढ़नी तोहार कहाँ छूटल कौना बगिया ए गोरी। दिन कौन रहले ना देखलू कैलेंडर, कैलू बगानी में कौना सिलेंडर, देले त टेंडर पी के बलंडर। अरे छोटे में खोटेलू सगिया गोरी, अरे यही से लागल बा दगिया गोरी। त हरी हरी ओढ़नी तोहार कवन छूटल कौना बगिया ए गोरी, के हरी हरी ओढ़नी तोहार कौना छूटल कौना बगिया ए गोरी। कल्लू, एतना नीक लागल तोहरे मुँहा से गनवा ना। अब पवन सिंह के गनवा जौन चला नाई है, हरी हरी ओढ़नी तोहार कहाँ छूटल कौना बगिया ए गोरी, बड़ा नीक लागत बा। हम तो एक दिना में चार दाईं, पाँच दाईं सुनित बाटी। एतना बढ़िया गाना गावत है पवन सिंह कि खुश होइ जात है जिया। लेकिन तोहरो अवजिया बड़ा नीक लागत है। लाओ तोहार बजवा उठवाई दी और चलो बिहान वही बगिया में मिला जाई दोनों जने, ठीक बा? अरे या कलुआ, कलुआ रे, दहिजरा का पूत। चार दाईं हम बोझा ला ला पटक भइनी, अबहीं दहिजरू पूत कानी कहाँ रहि गा है रहियम? कहाँ है रे? जल्दी आओ। अरे बाप रे बाप, ई आफत कहाँ से आई गे दादा? लाओ जल्दी भागी, नहीं तो आई। जाओ फुलगेना, तू जाओ, जाओ जल्दी जाओ, गोबर ओबर पाथ के भागो जल्दी दादा, नहीं ई आफत आई गई, मारी हाथ गोड़ तूर जाई। भागो जल्दी, उठा के हमहू भागी यहाँ से। हटो फुलगेना, जल्दी हटो, हमरे कुछ बिलगात उलगात नाई बा। जाओ तू जल्दी जाओ, संभाल के जाओ, नहीं पता लागे गड़हवे में चला जाबो। हाँ।